काउ बताई ललकी, दखिनहिया नाई कहूँ देखाई परती हई, हम कचाई गेन अकेले बैठे बैठे। जरे जाए कान केतना बड़ा दिन होत है कि हमार बैठे बैठे जीव आजिज होई जात है। कान कौन गाँव में कौनो कांडो नाई होत बा कि दुई चार दिन वहीं चर्चा चले तब दखिनहिया आवत बतुआवे। उ अइते नाई बा, कान कहाँ कर काम नाई बरत है, शायद पावे पतुआ है तो कहाँ देखाई परी। अरे बड़की जिज्जी, काउ अकेले अकेले बड़बड़ाए ढारती हयू? अरे ललका आई गई, ये केउ जनी क अगोरत रहन कि केउ जनी अउती तो दुई चार जोग बतुआते। अकेले बैठे बैठे कचाई गेन बहिनी, बड़े दियर पे देखाई परियू। अरे का करी बड़की जिज्जी, शायद बड़की जिज्जी सुबेरे बहुत ठंडी लागत है, ई नाते सबेरे उठी नाई पाइत है और देर हुई जात है उठे में, तब खाना पानी बनाए खाए में लेट हुई जात है बड़की जिज्जी, छुट्टी नाई मिलत है, ई नाते नाई आए पाइत है। और सुबेरवा ठंडी नाई लागल बड़की जिज्जी, तोहरे नाई लागत? ई बात तो तू सही कही दखिनाही, ठंडी तो सही सुबेरवा बहुत लागे लागी। और हम तो कहत हई दिवालिया बाद तो बहुते ठंडी लागे लागी, नहीं बहुत ठंडी परत है। उहे तो बड़की जिज्जी, दिवाली के बाद बहुत ठंडी पड़ी बड़की जिज्जी, बहुत ठंडी पड़ी। और दखिनाही कहूँ देखाती नाई बड़की जिज्जी, ऐसा है पतुए पाही देखाए नाई परी है बड़की जिज्जी। अरे आजकल दखिनाही भाव बढ़ा बा हो ललका, जाए दियो, का कह सकत हूँ। अरे फुलगेना, तू यहाँ का करे आई बहिनी? तुहें अपने घरे रहे के चाही। अबे तहार नवा नवा कल्लू शादी भय बा, तब तू गाँव भरे में घूमत ही बहिनी। अरे ललका काकी, नाई जनती, वही कलुए के तो ढूंढत हई। औ का मने हम पहिले नाई घूमत रहन तो अब नाई घूमब का? वही चार दीवारी के अंदर घुट घुट के मरब हम? हम घूमब। वही कलुए के तो हेरत रहन कानी कहाँ बा। जब से शादी बा तब से बहुत उ घूमत है का। ललका काकी घरे नाई देखाई परत, आज अन्हे बताइत है हम। लेकिन फुलगेना, तू सड़िया में बड़ी नीक लागत हई। सही कहा थी बड़की अम्मा, बहुत नीक लागत हई। हमहू के लागत रहा बड़की अम्मा कि हम सड़िया में बहुत नीक लागत हई। लेकिन कलुआ कहाँ चले गए? वैसे तोहरे अगवा पिछवा घूमत रहा। इहे हुआला बहिनी, बियाह बदिया इहे हुआला। कुल दौड़ावे न अपने अगवा पिछवा, नाई तो ओकरे पहिले तोहरे पीछे घूमिए। अब देख लो कलुआ तुहाँ अपने आगे पीछे घुमाई है, तू घूमबू। हाँ, सही कहा थी बड़की जिज्जी, कुल सदिया के पहिले तो ऐसे घूमिए जैसे लागी कि बस करे लट्टू हिन, ओकरे बदिया बड़की जिज्जी, यस कुल अपने आगे पीछे घुमावत हिन। और अब वही इनके फुलगेना के साथे जान ले फुलगेना, बताओ कल्लू घरे ना आइन और तू उन्हें गाँव भर में हेरती हयू। अरे तो ऐसन करिए ना बड़की अम्मा, कल्लू तन्ने हम लतियइबो करब अच्छे, इतना जाने ना रहा उनके आगे पीछे हम नाई घूमब, उन्हें लागे बनाई दी उनके करनी अच्छे, मार देखी तो कहाँ बाटे। अरे तो फुलगेना जाओ देखो दखिनाहा कहाँ है, दखिनाहा से पहिले कहाओ, वही देखो यहीं कहूँ होई, कलुआ कहाँ जाई। अरे हे फुलगेना, हे फुलगेना, तोरे खातिर एक ठो बहुत बड़ी, बहुत बड़ी बुरा खबर है फुलगेना, सुन ले जल्दी से, दौड़त दौड़त हम आवत हई। अरे का होई गे रे ढुरकुलिया, का होई गे? ऐसन कौन बुरी खबर आई? कलुआ मरी गई का? अरे फुलगेना, कल्लू मरी नाई गई। जाओ पहिले देखो कल्लू गन्ना खेत में का करत है, कान कोनो दूसरे लड़की के साथे बढ़िया से बतुआत है बैठ के गन्ना के बीचे में। जाओ देखो तो पहिले वही खेतहरिया में का करत है। का कहे ढुरकुलिया, मने कल्लुआ गन्ना खेत में कोनो दूसरे के साथे बा? अरे बहिनी, माने के परी एकरे कल्लुआ के, एकदम ही झिनकुआ के बप्पा घतिन बा, एकदम ऐसे, एकदम ऐसे ही बन जात है उन्हीं के साथे रह रह के। मने बताओ, अबहिन तक फुलगेना के पीछे पड़ा रहा, अब शादी होई गैन से त निश्चिंत है तो दूसरे के पीछे पड़ा है। आज चल उन्हें हम लतियाई थे, चल फुलगेना तो चल। आ सही कही बड़की जिज्जी, इतना ही आदत खराब है ये गाँव के मर्दन के बड़की जिज्जी कि हमार तो सुन सुन दिमाग खराब हो जाए। एक ठो बड़कनू रही न तो कलुओ ऐसे निकल गए बड़की जिज्जी, इतना दुष्ट लड़का बा ई, मने बताओ ऐसे करे के चाही कि बहन बिटिया के साथे? अरे बड़की अम्मा, अब हम का करी? हमार कलुआ दहिजर के पूत हमार जिंदगी बर्बाद कई दीस दादा, अब हम का करी? अरे फुलगेना, तू रोओ ना, चलो तो पहिले देखो का करत है वह। चलो देखो अब्बल दखिनाहा कहाँ गई? अरे बड़की अम्मा, वही गए हैं खेते, गए हैं खेते, धान कटत बाटे। अच्छा ठीक बा, फुलगेना रोओ ना, आओ चलो देखा जाए, देखा जाए, उन्हें बताओ जाइए आज हमें लोग, चलो। अरे रिंकी, आज तो तू बड़ी सुंदर लागती है, बहुत सुंदर लागती है। एक ठो बात बताओ कल्लू, तू हमसे मिले आए है, पहिले बताओ, उन्हें फुलगेना के पता बा नहीं तो फुलगेना शादी कइके उन्हें धोखा दियत हो, और हमें ना ऐसे धोखा दियो नहीं, तू जाने रहो हम तुम्हें एको करम छोड़ो नहीं, तुम्हें पूरा कोर्ट तक घसीटत ले जाबे, इतना जाने रहो। अब फुलगेना के बताए हो ना, नहीं तो उन्हें धोखा दियत हो तू। अच्छी पर हतियो, अगर फुलगेना नाव ना लियो, बहुत उ दुष्ट बा, इतना जाने रहो। ओसे हमार सदिया कइके पछताइत बा, इतनी दुष्ट मेहरारू बा, उ हमार जिंदगी बर्बाद होई गे, तबे तो हम तुमसे अब शादी करब, ओका हम तलाक देबे, तू चिंता ना करो, तुहे नाई धोखा देब हम। हम कहा तो रहन ओसे सदिया करो ना फुलगेना, तब तू माने नाई रहो कल्लू, ओकरे पीछे दीवाना रहो। अब ओसे सदिया होई गे तो ओका तलाक देबो, और दे दियो, हमसे सदिया कर लियो फिर, ठीक बा? हम ओकरे खातिर नाई बाटे नु। फुलगेनवा हम जानत हैं बड़ी हरामी मेहरारू बनी हुई, इतना जाने रहो, इतनी लड़ाका बा, तोरे मस्त लड़त पड़त ही का? आ जाए दियो, बहुत लड़ाका बा, बहुत लड़ाका बा। काम धंधा एको नाई करत, खाली हमरे अम्मा से हरदम लड़त ही। एक गिलास हम पानी मांगी तो हमें पानियो नाई देत। इतनी दुष्टी बाऊ, और ओका हम देखे हमार देह जल जात है। ओसे हमार मन भरी गया, हमरे ओकरे साथे नाई रहे बा, अपने अम्मा से आज हम कहत हई। अच्छा छोड़ा रिंकी, झूठा तू का फुलगेनवा क बात लइके पड़ी, आपन बात बताओ कुछ, हमरे लोग की का होई? कौनो तिरगम्मा लगाओ नहीं, हमरे लोग भागी शादी कर लिया जाई, कौन दिक्कत बात है? अब फुलगेनवा मरे जाए, ओसे हमें मतलब नाई बा अब। वैसे कल्लू तबहिना तू का कहे, हम बहुत नीक लागित है। आज हम बहुत बढ़िया से मेकअप वेकअप कइके आए हैं तोहरे खत्ती कि तुमसे मिले जाए के बाटे। हाँ, हाँ, हम उहे कहन हो रिंकी, तू बहुत नीक लागत ही आज। तबे हम कही काहे इतना सुंदर लागत ही, बढ़िया से मेकअप वेकअप कइके आई हूँ। बताई चलो एक दिन तोहरे खत्ती हम मेकअप वेकअप कुछ शॉपिंग कराई दी बढ़िया से, हमरे बहुत पैसा सदियम मिला है। हाँ, हाँ, चलो ना कल्लू सही में। अब कहियो का, चलो आजे कराई दो शॉपिंग सझवा के, हम आई वही बदियम तब तू आए तब चला जाई, ठीक बा? हाँ, हाँ, ठीक बा, लेकिन हमें चुप्पे चोरी आवे पड़ी, कहूँ फुलगेनवा देख लीस तो हमार मार हारी हमें। और चले तब जल्दी से आए तब ले चलब शॉपिंग तो कराई दे। अब तू मने घर और बताए का है कि चुप्पे चोरी आए बाटू। अरे नाही, हमरे अम्मा नाई जानत हैं, बहुत चुप्पे चुप्पे आहे। अब हमें चले के चाही, ठीक बा? नाई तो अब केउ आई जाई देख ली तो बहुत बवाल होई जाई। चले के चाही, हम जात बाटी। और संझे कहीं बगिया मिलब, ठीक बा? अरे नाही, थोड़ी देर और रुको तब जाई, अब केउ नाई आई। रुक जा थोड़ी, तो देख ली तब तो अब जाई, ठीक बा? देखत ही बड़की अम्मा, देखत ही, ऐसे पहले ही कलुआ दहिजरा के पूत हमरे सथवा करत रहा। देखो, देखो कैसे हमें धोखा दे दीस। देखियो बहिन, आठों दिन आई भी शादी करे। देखत ही बड़की अम्मा, कैसे नौटंकी चालू करिस। आज इन्हें दहिजरू पूत के छोड़ब नाई, आज बिना इन्हें कचरे हम छोड़ब नाई बड़की अम्मा, इतना जाने रहो। कैसे हमें देखो कहत बा, आज तक एको दाई लड़े नाई बहिन हम एकरे माई से, और एका हमेशा दीत देखो, कैसे खाना पानी टाइम से दीत, कैसे झूठे कहत बा। आज इन्हें छोड़ब नाई, रुक जा, बतावत है इन्हें अब हम। अच्छा फुलगेना, तो रोवा ना, रोवा ना, रुक जा, और देखा जाए इनके लोग का का बतुआत ही, तब इनके लोग का हमरे बतावा जात है। रोवा ना, चुप रहो, अच्छा चुप रहो। अच्छा ठीक बा ना, अब तू जाओ ना, अब कहूँ फुलगेनी देख ली तो हमें ही आज कचरी, अब तू जाओ ना। ऐसे तू चला जाबो कल्लू, रुकी जा, रुकी जा, आज तुम्हें बिना कचरे कल्लू हम छोड़ब नाई, रुकी जा, पहले तनी पीछा मुड़ के देखो। अरे फुलगेना तू, अरे फुलगेना, केहू बात भरोसा ना करी फुलगेना, ऐसन कौनो बात नाई बा, जैसन तू कुल सुनी है, कुल झूठे, कुल मजाक हम करत हैं फुलगेना, तू बुरा ना मानी। केहू के बात पे नाई, केहू के बात पे नाई, हम कुल अपने काने सुने ना। आज तुम्हें बिना कचरे छोड़ब नाई, तू ऐसन हमरे साथे धोखा करे, हमार जिंदगी बर्बाद कर दियो, तुम्हें तलाक देब दहिजर के पूत, रुक जाओ। आज तुम्हें बड़की अम्मा साइड हो जाए, नहीं आज बिना कचरे छोड़ब नाई हम, रुक जाए। अब तुम्हें अख बिगना, तुम्हें तो हम बाद में बताई, तू हमरे पीठ पीछे हमें जवन धोखा दियो है ना, तोहरे दोनों जने, तोहरे लोग का बताओ, तोहरे लोग का पहले से चलत रहा, हमें शक नाई भय, शक रहा, लेकिन हम कहेन जाए दियो, लेकिन तुम्हें अब बतावत है, रुक जाओ कल्लू, तुम्हें तो यही लते अख बिगना, तुम्हें तो घरे, तोहरे घरे आए तब तोहरे अम्मा से बताई हम, हमरे बसी बसाई जिंदगी में आगी जवन लगावत है, रुक जाओ तू। अरे फुलगेना, त चिंता ना कर, हम सैदे में तो मारे का कलो कसे दुई चार लात इनके आदत सुधर जाए, बहुत बनी जात है वही छिनकुआ के बप्पा के साथे रही रही के मारे का मारी तबे सुधरी लगे, सुधार लेना ही वही परमरिया के निहायत बन जाई। मार, हम नहीं कुछ कहब। अरे फुलगेनी, इतना जोर हमरे कमरिया पे मारे दादा, हमार कमरिया टूट गया, अब हम का करी, उठी नहीं पावत है। बड़की अम्मा तोहरे ही नाते कुल भा है, इतना जान ले हमार आज हाथ गोड़ी फुलगेनी तोड़ दी, अब तो तुम्हें हम छोड़ देबे, इतना जाने हो तो फुलगेनी। ते का छोड़बे रे दहिजर के पूत, ते का छोड़बे, हम खुदे तोका आज छोड़ दी थे। आज ते आओ घरे, आज फैसला होई जाए, आओ ते घरे तब बतावत है तोका हम।